अपने दोस्तवन के रिजल्टवा दिखावत है, फेल होइ गए है। फेल होइ गए है? हाँ। अपने दोस्तवन के रिजल्टवा दिखावत है? हाँ। ए भैया। मर्दे, हम का कह रहे हैं, हमन के पढ़े लिखे ना है हमरे। हाँ। जानते हो, वही वजह से हम तै तो कुछ पढ़े है यार। अरे यार, का बताई यार, तू कैसे ये पास हो गयो यार? हम सब ट्यूशन करत रहे, ट्यूशन नहीं करत रहे हो? अरे यार, ट्यूशन करत रहे? हाँ। अच्छा, तो नहीं पता का? अरे, वो तोरे पैसा है तो तू ट्यूशन करत रहो, हमारे पप्पा करवाइबे नहीं करी तो का करी? तो अपने पप्पा से बोले के चाही ना। कहे रहे बहुत, का करी, 12 फेल, तीन, हाँ। फेल हो गए। नहीं आवत सारे के, फेल हो गए, फेल हो गए। 12 फेल हो गए, वो अब जाए परी। तो तोर पप्पा जानी नहीं है कि नहीं? अपने बप्पा के नाय बताएन, वो बहुत बुरा डर लागत है। हाँ। अब फेल होइ गए, वो पियो पियो घोरइहैं, हम जानी थे। तो अपने पप्पा से काहे नहीं बताए सारे? अरे हम सोचे थे कोनो रिजल्ट उजल्ट मिल जाए, देखा, ये तो नहीं आया। चल हमारा वाला दिखा दे। हाँ? तो चल दे दे बाबू तनी भर यार। कहूँ तोर पप्पा ले नहीं दे। अरे यार वैसे ना है यार इतना। चलो आओ, चलो रेहान के आम वाम खाया हो यार, चलो बड़ी बुरा खराब है। चलो चला देखा। चलो। हाँ, चल, जल्दी चल, जल्दी चल, हाँ, हाँ, जल्दी चल। हम तो कहीं चला, जब ये भरू लावा दे, दो चार ठो, आ चल। अरे, वो सार लड़कवा बहुत उजड्डा, दी कि नहीं, अभी पतो ना है। अरे, चलो, सारे चलो। पैसा ली रे, एक बात थोड़ी ना। चलो, चलो। हाँ, ये लागत सार, ये होते हुए। हाँ, ये पेड़वा में के बड़ी। ये तो लड़कवा हुआ। ए बाबू, यहाँ आओ। यहाँ, यहाँ। बाबू। ए बाबू। अमवा देवे कि नहीं? अमवा दे दे बाबू, ये वाला खा दे। नहीं, अमवा नहीं मिली। काहे? नहीं, अमवा नहीं मिली। अरे, पैसा दे यार, ज्यादा झटिया। अब वहीं देखो, खा लायक है। तब कम खा लायक है, मने ये इतना बड़ा बड़ा ए, तू ए, ए, ए। अरे, तुम्हें, नहीं, अमवा नहीं मिली। तुम्हें पैसा देत है। कितना चाहिए तुम्हें पैसा यार? हे। नहीं, हमें अमवा नहीं दे। 2000 रुपया दी, इतना अमवा पूरा दे दे। हे, 2 रुपया ले ले, जा टाफी खा ले, दे दे। नहीं, 2000 ए, दे दे। नहीं, 2 रुपया में का होई? मने 2000 ले ले, और पूरा अमवा हमें दे दे, 2000 में का होई यार? तब नहीं देबे बहू? 2 लाख। 2 लाख? ए, हाँ। देखो। हाँ, देखे हैं। ला, ए, देबे कि नहीं? ये दे यार। हैं? देबे कि नहीं? नहीं। काहे? ए बाबू, ये दे अरे, ना मने यार, चल वापस पता कह दे हैं तो। ई नाहीं मानी यार, बहुत तो सही कह रहे यार, बहुत वैसे नहीं लड़का है। कितना ते रुपया लेबे? कितना चाहे तो का पैसा बता। हमें पैसा नहीं चाहिए, हम नहीं देब। अरे यार, का करे बे? इतना पूरा अब है नहीं दे, अब देखो, तब इतना, इतना हो जाए तब दिया। ढकेलत का सारे? नहीं देबे रे। जो ढकेलत का है? हाँ, ढकेलब रे। का समझाओ रे? का समझाओ? बड़ा आया है। बक, बाय से। चल, बोली ना दे, चल यार, वापस चल, कहा जाए। सरऊ नसाओ ना, कम नसाओ। हाँ, सरऊ फिर सार। का मार दी का रे? ज्यादा तो साड़ बनत है का? ज्यादा बनत है का रे? हे, हे, एकर बप्पा पुलिस है यार, एकर ना ज्यादा बोले यार, ना तो जाए तुम बाबू। पुलिस के बैठ है, चल। सही बोलो बाबू, पुलिस तो वो लड़का तो एकदम मुड़े चढ़ जाबो का। अच्छा चलो, हम ए, ढकेला तो यार। आ चल, बस सरऊ तोरे मुँह में मूत देब, ज्यादा बनबो तो। भैया सुने हैं तोहार लड़कवा अच्छा नंबर से पास भा है। हाँ, पास तो है, एकदम फर्स्ट आया स्कूल में। कहूँ ट्यूशन व्यूशन कराए रहे हो? हाँ, ट्यूशन कराए रहे। अरे, डुमरियागंज पढ़त रहा हमारा लड़का। हम तो बहु नाई कराए पाएन, का कि पैसा के प्रॉब्लम रहा, कुल जानते हो, बड़े परेशानी है। परेशानी तो रहा होई, तो मानित है। सबके परेशानी रहा है। कहत रहा, फोन किहे रहन कि बढ़िया नंबर से पास भए हन। हाँ। अब रिजल्टवा देखन तब पे, काहे से करी, उ फराडी लड़कवा है। अच्छा, ये जाने पास भए कि नाई भए, कौन पता। हाँ, रिजल्ट देख के ओकर कहूँ ट्यूशन व्यूशन कराए दे के चाहिए। हाँ। अब जानत हो आजकल बिना ट्यूशन पढ़ाई कुछ नहीं है, सही बात है। चलो तब देखा जाए। चलो तब देखा जाए। वैसे रेहान है कहाँ बगलवा में? स्कूल में तो तोहरे लड़का को गए रहा, बोर्ड एग्जाम के। बोर्ड एग्जाम हमन के खैरों में गए रहा। खैर में तो बहुत ज्यादा यार, वही पूरा बहुत ज्यादा, तब का? हमरे लड़का तो गिरधरपुर गए रहा, वहीं दबाग नकल हुआ था, लेकिन देखा जाए। ठीक है, अगर किहे हुई तो पास हुई। हाँ, ठीक है। और अगर फेल हुई तो का सारी केतना मारब ना कि हमार इतना मेहनत करके यार रिक्शा चला चला ओका फीस दिहन, भले हम ट्यूशन नहीं कराए रहन, लेकिन पढ़ावत रहन, जानत हो कौन स्कूल में? कौने? अरे सर सैयद में पढ़ावत रहे। सर सैयद में पढ़ावत, तो वो फेल हो गया है। अब कौन पता कहाँ थे पास है, लेकिन विश्वास नहीं। चलो। चलो। अब्बू, हम जाइत हन घरे, हमरे घर काम बा। अरे भाई यार, रिजल्टवा फोटोवा जौन अपन के भाई भेज दे यार, ना तुम्हारा। अरे हमार नंबर वहाँ पे तोर बप्पा जान लिए तो। अरे तुम कम है यार, परसेंटवा देख के समझ जाइए, भेज दे। मुझे तो पता नहीं चला। मोबाइल, हाँ, अरे यार। नंबरवा बोल अपन। लिख, 9129773403। ये भेज दे। बेटा, हाँ, पहुँच गए। हाँ यार, हम जाएंगे घरे। हाँ, चलो। चला। हम बाबू कुछ कहो ना करे। अरे यार, ऐसी बात ना है। वो इधर ही से मार देखो, बप्पा चलो दिखाई। बप्पा का बा, बप्पा? अरे कहाँ जात हो बेटा? वो रिजल्ट सुने रहे ना है। अरे मर्द, अपने तोरे बेटवा के संगी रहे, बहुत अपने बेटवा को ध्यान दे। अरे हमार बेटवा फर्स्ट आया स्कूल में, जाना है? 86% पाए, फर्स्ट ना आया था। हाँ, हाँ। देखिए, तू ट्यूशन कराए रहे हो। ट्यूशन तोरे बेटवा ज्यादा, 4% ज्यादा पाए थे। अरे हम मोबाइल में दिखाई तुहाँ का। ओ, ये मोबाइल में देखो। 86% से थोड़ा कम पढ़े लिखे हैं। अरे यार, फोटो दिखाई यार। दिखाओ। ये देखो, ये देखो, अशरफ चौधरी, देखो 86%। हाँ यार। पास तो लागत है वो। बेटा कुछ एंजॉय करे कोई तो पैसा कम है, देते उधार यार, यार। लड़कवा, तू ट्यूशन कराए हम हो। पैसा टेंशन ना ले, आज इन्हें पार्टी देक पड़ी लेकिन। ट्यूशन तू कराए हो, हाँ। लेकिन तब्बो हमार लड़कवा बगैर ट्यूशन के पास हो गया। हम तो कहीं नालायक है, लेकिन दिमागी है, भले नालायक। हमरा लड़कवा पास हो गया, ऐसा ना पास। अरे तो तू ट्यूशन नहीं कराए रहे हो का बेटा? कुछ चाही पैसा कौड़ी? पैसा ऐसा तो बहुत चाहत रहा, ले जाओ। कम से कहे गाँव में केहू के शादी है ना? जब शादी रहा। हाँ, तो ले जाओ। ठीक है, ले लो, कितना चाहिए बताओ। हले, एटीएम कार्ड हवे, ले लो, मत ले जाओ। जो देखो, ज्यादा ना कियो, ज्यादा ना। 10,000 तक उड़ा है। हाँ। और एंजॉय कियो जबरदस्त, हाँ? अब 25। हाँ, चलो। अब चल, और चली तो बहुत एटीएम कार्ड में मिली, माँ कसम भाई, अगर बताए देते दोस्तवा, बहुत अच्छा रहा भाई, दे दी सपान वाला नंबरवा। ये इतना सारे हमारे पढ़ा नहीं लिखे हैं, बताओ। नमवा नहीं पहचान पावत है। हमार पूरा है। अब चली तनी से जजो शादी अगर बताए देते फेल में है, अरे तो हम पीओपी में घोर दिए तो 1 रुपया नहीं देता। अब चली तनी से ले आई तो कपड़ा उपड़ा, बाद में जान पाई तो जान पाई, जाई तो कपड़ा उपड़ा ले आई तो का करे? चली तनी बन काम बिना आए रहीन और चली थे ओकरे वापस मिलित है, सारे पैसा के लालच दिखाए के हमसे आए हैं आम झोरे। चल थे ओकरे वापस मिलित है, कहाँ है? का करे मर्दे, अपने लड़को के तो एटीएम कार्डवा दे अरे यार, पास होई गए मर्दे, तो जाई यार दोस्त के साथ एंजॉय करी। जब पैसा वैसा दिएबो तो मेहनत से पढ़ी और एंजॉय करी। तोहरा बतिया सही, लेकिन चूतिया उतिया ना बनाए हुए। चूतिया का बनाई? ये तो वैसे और हो रेहान, का हाल? बुरा हाल है। का भयो? अरे तोहार लड़को आए रहे आम झोरे और लालच में पैसा उन्हन दियत रहे। आम झोरे आए रहे? हाँ, अब कहा थे कि पैसा ले लो, मने आम झोर के को पैसा ली बाबू, आम बिकत है तब्बे तो के पैसा दी। अरे यार, हमसे तो पैसा ले लिहो, हाँ, जितना होई तोहार। लेकिन हम झोरे नहीं देब, हमने। बतिया सुन लियो, पास होई गए हैं उन्होंने, यह खुशी में आज माफ कर दियो, पैसा ले लिहो, हाँ, ठीक है? ठीक है। तब और बढ़िया है। हाँ। तो का मर्दे, अपने बेटवा के रिजल्टवा दिखाए घूमत हो पैसे घमंड के, उ अपने दोस्तवन के रिजल्टवा दिखावत हो, फेल होई गए है। फेल होई गए है? हाँ। अपने दोस्तवा के रिजल्टवा दिखावत है? हाँ। ए भैया। मर्दे, हम का कह रहे हैं, हमन के पढ़े लिखे ना है हमरे। हाँ। जानते हो, वही वजह से हमन तो कुछ पढ़े है यार, रिजल्टवा फिर से चल देख लिया जाए। घमो में ना कहीं ना झूला दिखात रहा, ना दिखा ना कुछ। सही कहा था ना? हाँ, सही ट्यूशन हम करा रहे हैं अपने लड़कों को, ठीक है? अरे यार, जानी पर एटीएम कार्ड हो दे देहन कुल खर्चा के। अरे बस बहुत ज्यादा रुपया खर्चा कर दी तो चलो, साथे। चली थनी यार, माँ कसम 20,300 रुपया खर्चा होइ गया यार। और कहूँ जान के तो बहुत बुरा मरिहैं यार भाई, का करी? उ सार रेहनवा बताई दे वही। रेहनवा, उ सार अबहिन कहाँ पढ़े लिखे, लेकिन यार जो तोर बप्पा है यार, उ तनी तनी पढ़त जाने हैं यार। का गए सऊदी वऊदी रहे, पढ़े वढ़े जानत है तनी तनी। चल देखा जा तो। यार, हमें तो डर लागत है, कहूँ मारे ना लागे भाई। हम हैं ना, चल। हमें डर लागत है। अरे बाप आई रे। का बा पप्पा? कितना खर्चा बा के हो? अरे ज्यादा नहीं, 20,300 करें। ला पढ़। तू कहाँ है, का करत हो? तू एकरे लड़का को संगे रहबो तो बर्बाद हो जाबो। ये का? ओ, मने ये हमार जिगरी यार हुआ। भले जिगरी, हमार बेटवा हुआ है। बेटवा मर्द, बेटवा साइड। ठीक है, तोहार बेटवा बाप अलग है। ऐसे मारे चढ़ से बप्पा लगे हमको। ये बताओ, ये का कहत है? का कहत है बाबू? कहत है तेरे फेल होइ गए, केकर रिजल्ट दिखाओ थे, लाओ दिखाओ। फेल हो गए, ते ज्यादा दिमाग ना लगा। घाम रहा। रिजल्टवा? नहीं, ये अपन देश देखी। अरे यार, देख ले बहू। दिखाओ। ये देखो, ये देख लो का लिखा है। देखी का अशरफ चौधरी लिखा है कि तोहरे बेटवा का नाम हुआ है, वो लिखा है। अरे, हमरे बेटवा का नाम लगे इमरान लिखा है। इमरान लिखा है। हाँ। ये गलती नहीं है। अरे, ओकर दोस्त वो कहे, वही मांगे, वही दे दिए, वही। लेकिन गलती है कि गलती है, हम देबे ऐसा ना। हाँ। हमें दे दो, तुम्हार बापा हमें इतना मरिहैं ना, तो मैं नाते दे दियन का। 10,000 रुपया घूस लीस हमसे, तब दीस। एको रुपया नहीं दिए। झूठ ना बोलो, हम खाली 10,000 रुपया के लिए कपड़ा। हमें दे ना, तुम्हार बापा हमें बहुत मरिहैं। अरे बप्पा, राय दे बप्पा। बर्बाद हो जाबे। अब दोबारा ऐसन करबे? ना, कब्बो नहीं करबे। तै चला जा बम्बई। एकर कौनो भरोसा ना है, का धो पहले। हाँ, धोई था। अरे दादा रे बाप, अरे बाबा। चला जा बम्बई, तू काम कर, हाँ। यहाँ नजर आए ना। हाँ। तो चला जा और तू समझाई दो, ऐसन लड़के के साथे ना रहा है। हाँ। देखो चाचा, हम तोहार मदद करत हई, हमहीं मारत हो। अरे बहुत हरामी है, का करी, समनवे हमरे नहीं समझत है। अब तै निकर जाए, दिखाए ना पड़े, हाँ। अरे 1 रुपया ना आ जाए, हम कहाँ जाए? 1 रुपया नहीं, झट रुपया, 20 रुपया सार उड़ाए दी झूठा कहीं के मर्दे। 20,000 उड़ाए। अरे 20,000। 10,000 इनके बेटवा घूस ले, 1 रुपया नहीं दिए थे का। तब तू वैसे लंड बहेर हो, पढ़बो लिखबो नहीं, घूस दे के बनबो। तोहारे में गलती है ना, काहे मने ओकर रिजल्ट लेके गयो, तब ली ना वो। ऐसे मोबाइल ला, अच्छा। लड़के से बढ़िया बगैर औलाद रहा। हाँ? सही है। जा बाबू, माफ करो हमें। घर आओ। हमें तो माफ कर दियो, तो है हम अपने जायदाद से दखल अंदाज करी थे, एक कूड़ी पैसा नहीं दिए तो। ऐसा ना करो। नहीं तू जाओ कमाए को बना लियो, बहुत मिला जाए, बम्बई में पड़ा रहत है, पी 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 काम करत है, सठाई जात है, सठाई जाए तो आयो। नहीं, हम ऐसा ना हो जाए। नहीं तू जा, लाड़े पढ़ाई पढ़ाई, ऐसा लड़का बहलाओ यार, का ऐसा लड़का तो ज्यादा चढ़ाओ ना। देखा तो इज्जत हमारे जिगरी यार हो जाना ना हो। अरे जिगरी यार हो तो तार बेटे हमार जिगरी यार हो। हाँ, माफ करो हमें। लाइक करो, सब्सक्राइब करो और हमारे वीडियो को शेयर करो। और अगर अगला पार्ट देखना है तो हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन ऑल पे सेट कर दो।